आटे, 15,000 के जूता कम से कम आटे। वो पानी है कम से कम 22 से 24,000 का है। बक बाबा, कही तही वुडलैंड के आटे 15,000 के जूता। जब कही तहन कि रूपानी है। भूखा पैदा भवा बाटे, जब कही तही वुडलैंड के जूता है तो। अरे कही तहन रूपानी है, रूपानी है, तो मनता काहे ना? वुडलैंड के आटे कही तही। वुडलैंड के जूता आटे। भैया रूपानी है, कही देन ना। वुडलैंड के आटे। रूपानी है भैया, रूपानी है। जिंदगी में टुटहा चप्पल पहिरे हो, का जानो तू? नहीं, तुहें तो पहिने हो। तो? हम कुछ जानते ना, हम पहिन के जाब अपने ससुरारी, अपने ससुरारी के देखावे। पहले बता दी, बराती जा बाबा, बता दी हम। हम बताए तो ना। अब ठीक है ना? लेकिन बस सुन लिए जा रहे। लड़ाई न करो, लड़ाई न करो, पहले हम पहिन के जाब, दोबारा तू जाओ। चलो। ठीक है। चुरा लिया जाए, लेकिन आज जूता। हाँ, आज चुरावे बा, लेकिन निकारे सार का। खेतवा जाते पे चांटा हुआ, वहीं निकारे हो सके। हाथ पावे में लगा जाता है, कुछ करे जात हो, दिखाई जाता है। हाँ, कुछ करे जात है। भैया, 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 भैया। किसानी गड़बड़ानी, पानी पाथर के परे, घर मा झंखई दुनो परानी, पानी पाथर के परे। और कबड्डी आंगना, भेड़ी मारे बाभना, कसैया मारे गाय, मियाँ मारे मुर्गी, हजम होई जाए। झुलनी कहाँ गिरायु मोरी गोइया, नथुनी कहाँ बहायु न। जौन धनवा तो बढ़िया बाय, अबकी फसिल तो बढ़िया बाय, लेकिन लील गहवे सारे मारे सत्यानाश कर। लाओ भाई, कहूँ कहूँ खरा दिखाता है, लाओ बीन ली। पहले जुतवा निकाली, ठिकाने चाहटा हुए खेतवा मा, जुतवा खराब जाए। लंबे चला बाबा। खड़ा हुआ जाए? खड़ा हो जाए। चलो देखी तो। हाँ। कौनी वार गवा यार? वाह, देखा चील के निगाह हमार, वाह, देखो, वाह। वाह, देखो, वाह, चूटी के निगाह देखो। वाह, बात है, देखो, वाह, बात है। ज्यादा कहानी न करो, हमार अंगुरिया देखा था कौन एरिया बा? अब वही बतरिया करे रहे। अरे, बस करो, कहानी ना बस चूटी के निगाह देखा था उधर गए। चिल्ला ना, आराम। मजे मजे चलो भैया, वो सुने ना पावे। नहीं, बुढ़ौना थार चला दे, ससुररियो में जाके वो बिना जुतवा के। छुप जाओ, छुप जाओ, खड़ा बा भाई, खड़ा बा, जाओ, जाओ, जाओ। खड़ा बा भाई, खड़ा भाई, निकार तना थार लखा था। ना निकारे, हैं? तो हमारा बरतिया गड़बड़ाई जी यार। हमें यार ससुरारी जाए का है, और हमें अपने सड़वाइनी के दिखावे के बाद जूता इतना महंगा, 25,000 जूता। तो का हुए? यार बरतिया फिर हमरो बरतिया गड़बड़ाई जी। हमें लागे जौन कुछ कुछ हुमासा था गोड़वा। लाओ के तो जुतवा पहिर के निराय ली भाई। पहले देखी पानी उनी तो नहीं ना। अरे, तो पानी है यार, एमा। जुतवा जाए खराब भाई। लाओ जुतवा निकाल दी तो लगे निराई। कहूँ कहूँ खरा है, ज्यादा खर तो है नहीं। हाँ, जुतवा निकाल दी तो निराई वही लगे। ए जुआन, जुतवा निकारता है जुआन, अब काम बन जाए। काम बन जाए, अब जुतवा निकारता है। हमार सड़वइने देखे पाई जे जुआन जुतवा। बरतिया मुँह जाके पाई जा भाई। चलो देखी तो। देखे रहो भाई, देखे रहो। निकलते बा जुआन। ये छुप रहा जी। मने लेके भागा जे तुरंत। भागा जे, ठीक है। लेकिन पहले हम जाब अपने ससुरारी देखावे। पहले यार हम बराती जाब। यार, ये ले गुस्सा लग। चिल्लाओ, हाँ, चिल्लाओ ना, आराम से। हाँ यार, ते दाम का जूता खराब न कर पानी मा। लाओ भाई, निराई ली खेतवा। जुआन। जूता निकाल के हाली गओ खेते मा। हाँ जुआन, अब ठिकाई जी जुआन। ठिकाई जी। ठिकाई जी। हाँ। हमें लागत जुआन कल ससुररिया चला जाबे। बरतिया मुँह चला जाबे। अरे यार, बहुत कुसहा गड़त है भाग गोड़े मा है। लाओ जूता पहिन रहो, देखा जाए। हाँ भाई, बिना पहिरे जूता ठिकाए ना, बहुत कुछ गाड़ा में गड़त है। ए, सैर के पहिरी ठिकाए। लाओ भाई, कलू खान निरावे का खेतवा में कुछ गाड़ा है, मैं बहुत गलत सार है, परेशान कर रहे है खारो। अरे ज्वार अंदर बहुत पानी है, ठिकाए ना, जूता ना ठिकाए, बेहतर दाम जूता हमार जूतो खराब जे, ये जूतवा दे निकार अपन तो ठिकाए। हाँ, सारे का, इतने दाम का जूता, इतना निकाली तब ठीक है, हाँ। जुआन, फिर से जूता निकाल दे बाबा। निकाल दे जुआन, हमें लागत जाए के मिल जाए ससुरारी। बराती जाए के मिल जाए। मिल जाए जुआन। बनाओ, बनाओ दोस्तन के सामने। मजा आई जी। 25,000 का जूता आ जाए। ठीक, ठीक है। हाँ, लाओ भा कलू खान निराई। नाही जान, एमा भाई कहूँ बिच्छी छेद दिए, चाप दिए, कहूँ कीड़ा चाप दिए, ए लिए भाई ठिकाए ना। चाहे जूता खराब पिन जाए, हम जरूर जूता पहिने रहब, चाहे जौन हो जाए। हाँ, दिमाग खराब है हमार। बिना जूता पहिने निराउब ना आज हम। अबे साले। बिच्छी चाप दिए बुझेरी कहूँ बैठी हुए। हाँ, सारे कहूँ के निहा दिया है। परी जूतवा। फिर सार पहिनत आया। बात कुछ समझ न आए। मजा आ गया था। अपने भाव बना के चोराइ लेतन यार, बराती में। काउ बताई, शर्ट भी पहनता, गुस्सा लागत, मन कहता, लागत यार, मन कहता तुहिन के मारी। मार के भाई का छोड़ लिया भाई हम जूता उता। चलिए हरिया से निराई भाई, कौन से बिना निराई छुट्टी नहीं ना। देखी तो कहाँ गवा हो? अब भाई तो खड़ा बा यार। भाई वो खड़ा बाटे। हैं? हाँ। बैठ, बैठ, बैठ। ई सार जाए ना का हो? देखी तो हो अब। जाता है, जाता है, जवान जाता है, जाता है। चल निकल ले, निकल। अरे यार, बाबा, तू कहाँ बुढ़ापे बेरा ढकियल दे यार, देखत हो। तेल नहीं सब देहन तो है, और बताओ, वहाँ गिरा दे जवान, एक ठो 20,000 जूतक ताए। चलो भाई, देखी भाई। जवान। जाता है जवान, हालत है खत्म। हाँ, उठा था जवान। अब निकारो ना जूता उता भाई। हाँ, उसे तो निराई करूँ, जूता तो ना निकारब। हाँ, उसे निराऊ। चाहे लगा, सारे का। ये सर, बुढ़वा बहुत हरामखोर बा, देखत हो, गुस्सा लागत है, मन करत है। फिर सर, एक दाईं निकारत है, एक दाईं पहिरत है। यार, हमें ससुरारू जाए का है, हम काव बताई, बहुत सपना देख डाल रहे हैं। लाओ भाई, कि तो जूता निकारिन दी, कि तो पहले दोनों मन कहता है, अब डलची लागत है, लाओ निकारिन दी, लाड़ जाए। हाँ, सारे का है। अबे साले। हरदम। कि तो पहिन लियो, कि तो निकारिन लियो। का है तोरे मन से का है? हमार जूता चाहे पहिरी चाहे बहारी, तुझसे मतलब का है? ना है कि तो पहिने रहो कि तो निकाल दियो। नहीं तो के हो तू, रहो हो। हमारा अध्यक्ष चाउर वाले मन, चाउर ले जा, चाउर ले जा, चाउर ले जा, चाउर ले जा। हाँ? कब से चौरौलिया वाला बिजनेस चालू कर जानत ना है ना? का? अब मार पड़े लागत। बहाना बताओ, नहीं जुतवा नहीं मिले ना, तू बरातिन जाए को ना, हम ससुररिया है। यहाँ बताओ, चाउर खरीदे वाले हुए। चाउर ले वाले हुए। चाउर लेकर जाओ, चला जाओ, गाँव दिखा दो, गाँव चाउर ले जाएंगे। एक बात ना समझो। हाँ, कौन बात है? जब धनवा न देखा, पहले धनवा देखी कौने मेर बा, हाँ। तब तो वो चौरा ले जाए। ये धनवा देखा आवा रहन। धनवा, हमार धनवा, धनवा तू देखा आवा रहे हो का तू? ये वाला? हाँ। ई वाला बाबा, ई वाला। ई वाला बगलिया वाला, बगलिया वाला। ई बगलिया तोहरा है? हाँ, हाँ। गंडू तो सारे हो। ई धान हमारे भेकरन गया है। अरे नहीं, नहीं, वो वाला, वो वाला, वो वाला। कौन वाला? वो महुआ वाला, महुआ वाला। महुआ वाला। वो? हाँ, हाँ। हमरे बड़का भाई का वो? अरे वो महुआ वाला, वो आमे वाला, आमे वाला, आमे वाला। एक बात बताई। हाँ? अबे साले। बतावत हो, वो हमरे बाप के बाप का है। अरे यार चाचा, सगरो धनवा खेतवा तोहार, सब तोहरे है, हमार सब कहाँ बा? सुनो, हाँ? हियाँ तक हुआ, हुआ, कुल देख लियो। जहाँ तक देखबो, वहाँ तक सब हमरे घरे परिवार के खेत आए। बाबा, समझे? वो वाला खेतवा आटे। अरे यार, भुलाइ गए। हाँ, वो आ खेतवा, वो आ, वो आ। कौन है? वो दिखाता वो है। धनवा दिखाता है। वो वाला? हाँ। अच्छा। अब भाई, हाँ। जल्दी हम लिखाएन सब भाई। अब भाई, 2 रुपया धवा लिखाएन। कैसे लिखाया है? तोरे बाबा से। बाबा हमें लिखाया है? और का यार? कई रोज होगा लिखाए? अब भाई, 2-3 रोज भवा, जान समझता हो? अरे यार, गंडू के सारे, उनका मरे होइगा 10 साल, तो कहिया लिखा ले हो तू? सब झूठे तो बोलता हो। हम बता दें, जतहा तक बाबा, हमरे ख्याल से लागत है गलत पटरी चलावा गो। उ कई पटरी हमें लागे उ वाला रास्ता हुए फिर। अंतर चाहे जहाँ हुए। पटरी हाँ, हाँ। बाबा अपने सब कोई पटरी वाला हाँ, चलो, वो पटरी में वो चलिए। पटरी में तो सब गए। हाँ, हाँ। हम कह देहन, जहाँ तक देखबो, जहाँ तक दिखाए, सब हमरे घरे परिवार का आए। तोहार कुछ है ना, गंडू के हमार सब तो कुछ ना है। पटरिया के पार बा ना, या तोहार कुछ नहीं, जाओ। पटरिया के पार बा हमरे सबका। अरे, वो पर हमरे घर परिवार खेतवा है। चलो, चलिए यार, चलो, हाँ, सबका यार। सुनो, बहुत भाषण न दियो तू सही। हाँ। कि हुआ के तू हमें बताई दे। अरे चलो, चाहे जे हो, चलो यार, चलो, चलो। गंडू के सारे रही। चलो। हाँ, सब एनाही तो होइगा है। बाबा। बच्चा। जुगाड़ लागे ना लागत है। हमें लागत आज बोहनियो न होए भाई, और ना ससुररिये जाए मिले। एक काम करा जाए। मार के छोड़ लिया जाए। चलो मार के छोली। छोड़ लियो। जीत जाओ जी, हम तो बुढ़ापी बेरा जानते हो, दाढ़ी वाढ़ी पाक गए हैं। हाँ, चलो बच्चा फिर, आओ छोली। जूता ले चले के बाद, इतना महंगा 25,000 का है। चाहे जैसे, चाहे उनका मार मार गिरावे पड़ जाए। चली? चलो। चलो, देखी तो आओ। मार के धनम बहा के। चलो, आओ, कोनो बात नहीं, चलो। साले चूतिया बना रहे हैं, इतनी देर होइगा। अरे वाह, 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 अरे छोड़, अरे वाह, वाह, अरे वाह, अरे, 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 छोड़ दिया भाई, जूता ले जाओ। लेकिन भाई, हे भाई, अरे जूता आराम से, अरे भाग, खड़ी जा, पकड़ो। अरे, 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 ओए, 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 अरे, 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 राम, अरे, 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 अरे। बाबा, जल्दी भागो, जूता लेके, जूता लेके। ले गए सारे जूता, ले गए। ले गए सारे जूता, ले गए। रुको, रुको, तोरी ऐसी तैसी करूंगा, रुको। रुक जा, रुक जा, आवाज उठा, आवाज उठा, ए, रुक जा, रुक जा, रुक, रुक। जाओ, बस बता दे। चलो, चलो, चलो। अरे, अरे, अब उठो जल्दी, उठो, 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 बुढ़ौना आइ जाए, जल्दी लो टुकिया। चलो, ले जाओ, बुढ़ौना खड़े भाई। अरे राम हो, सार जूतवा लेके चला गा, हम काव करी? कौनी खान जूता लेहन, इतना महंग जूता, ये सारा दूसरे जूतो हमार लेके चला गए, का बताई? जितने धान हो, उतने हमार जूता रहा था दूर। ले गए सारे, ले गए, ले जाओ सारे। भैया, मान लेहन जवान कि पक्का चोर हम तू हन। चोर तो ही है। आओ भाई, पहिनी इतना महंगा जूता कबो देखे ना है ना। ई का करता बाबा, पहले जूता दिया। हम बराती जा, पहले बता दी तई। ई का भाई? पहले बराती जाबे हम। हमहू मेहनत के हन। हमहू मेहनत करे गई थी। नाहीं, मेहनत हमहू पहन जाब, हम ससुरारी। हट जाओ, लड़ाई। नाहीं, हम ससुरारी पहन जाब। नहीं दिया जूता, बस। हम अपने घर, हम लेब, हम कही था ना। हम लेब तो जूता न पहिरे के, हम पहिर के जाब, हम ससुरारी जाब। ई ना हुए, हमें जूता दे दो। हम तो ले जाब, चाहे जौन हो जाए, एक जूता हम लेब, हम चोराम रहे ने। हम चोराम रहे, तू ना अकेले ना रहे हुए। हम मारे नहीं, एक काम करो, फिर एक काम करो। का? रुक जाओ। बताओ। आधा तू चोराया हो, हाँ। आधा हम। हाँ। एक जूता तू पहना, जूता हम, बढ़िया चला जाए ससुराल। टेक्नोलॉजिया, टेक्नोलॉजी, टेक्नोलॉजी, अच्छे दिन हटे। बहुत महंगा वाला है। ये कैमरा लागा है, देखो या, ये कैमरा लागा है। हम तुम्हें देखी था, देखो या। बाबा। हाँ, बच्चा। जूतवा मिल गा। जूता मिल गा, हम तो पहिनी जाब ससुरारी। हम जाब बराती। हमरे कैम कैमरा लाग बा। हमरे कैम लाग बा। लाग बा? चलो आओ, वही छुटी बैठ के पहिना जाए तो। चलो। इनका काम तो खत्म। खत्म, तो इनका दियो फेंक। ठीक है, अब जब 25,000 जूता पहिना था। हाँ, दे दाम। देखा था हमरे इतना जमत है, जमत है। अरे तोहार कटहर जमत है, ये आप पहिन दे। ए, या। या देखो या। चुअर मॉडल। वाह, चुअर मॉडल है। या। वाह। एक आओ, ये। इतना महंगा जूता पे जौने साइज उतरम ना। ए बाबा। ये। ठीक, अरे भैया, ये का काम होइगा? खत्म। अब जब 20,000 जूता पहिना गवागा, कोई काम खत्म। चलो आगे देखी तो। रूपानी देखा था, रूपानी। वुडलैंड के अटे। कही था रूपानी आए? वुडलैंड के अटे। कही था रूपानी आए? जिंदगी को वो पड़ गया कि जनबे करबे वुडलैंड के रूपानी के अटे। हट बे रास्ता से, मालिक का जा दे। कौन मालिक? ये मालिक है। ये कस मालिक हुए? ठीक है। हमरे मालिक का? कौन मालिक हुए? जनता ना है मैं? नहीं, तो कहाँ जी के पूरे एरिया के नंबर 1 पर चुअर रहन। चुअर हुआ तू? एरिया के ना है। हाँ। पूरे अयोध्या का चुअर हुई। कहाँ चुअर हुआ? पूरा एरिया का है। कहाँ ना तो चुअर हुआ तू? सुनबो, ना तो मोटर, हाँ। और ना तो इंजन। इंजन। यहाँ तक कि भाई से पड़वा और ना जानो मशीन करंट वाली, ई सब यक्को बचन ना, सब चोरा ले जाती। इनका बताओ ना। सब चोरा ले जाता है। पूरा एरिया सब चीजें चोरा ले जाती। हुआ कहाँ चोर हुआ? अयोध्या बताएं तो। अयोध्या को? और का? या देखत ना है ना, सब चोरिन का आई। सबसे बड़ा चोर होगा। सबसे बड़ा चोर है। भाई मारो फाट जाबो। इन्हीं असली हुए, इनका मारो। ले बगर बेटिया मालिक तो। हाँ मालिक। नौकेली। हम ना, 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 ना। का हो गया बच्चा? रुक जाओ, इस भाई रुक गए। रुक गए, बहुत मारे यार सब। ऐसा मारी नहीं ना। तू तो यार बहुत ज्यादा जोर है, लेकिन जो है तू बहुत कमीना मनई हो। यार बाबा, हमका तू आगे कह दे जुआन। यार बाबा, बचे के ना कुछ करे के पड़ेगा। अरे ठीक है, तू हमका मरवा दे ना, तू भागे हो। हाँ बच्चा। एक जुगाड़ और बाटे। जुगाड़ बा? हाँ। कौनी बार बा? इंजन बाटे 1.5 किलो का। 1.5 किलो बा? हाँ, वो वहीं बाटे। अच्छा, वही सोना वाला है? हाँ। चलो, वह खोल लीन जाए। अब तो मार खाए लीन गा है। तो 25,000 का जुगाड़ भवे बाटे। 25,000 जुगाड़ होइगा बा। हम तो पहन के जाब ससुरारी, तू? बराती। बस ठीक है, चलो, चलो, पहले तो इंजन चोराई, जेब में खर्च। अबे साले। हैं? फिर? दरिया बा, दरिया कहाँ जाता? अच्छा, ऐसे ही धरेन बा। एक काम करो, खुशी के मौसम बा, 25,000 कमाई लीन गा है। आज तू गाना वाना गाओ फिर। गाओ, गाओ। लाइन दिन सड़वाइन, पाँचों अंगुरिया, घिया नहीं ना भैया, जूतो 25,000 के मिल गा। बड़ो क्यों है अब बाकी भाई 1.5 किलो जनमत मिले, रिंचिया उंचिया होइन धरे, हाँ। पूरा उठा ले, उठा ले चला दे, चलो आओ 1.5 किलो थोड़ा साढ़े, आओ। चलो देखी तो। बाबा। हाँ बच्चा। एकदम आराम से चले। आराम चलो, नहीं तो पौवा उड़ा हुआ है। हाँ। और एक बात और ध्यान दे रहे हो, का? सब करंटो लगा रहे थे, हो बचाए रहे हो। हाँ, करंट एकदम लंबा ऐसे बचाए खाओ आराम से। लंबा लंबा पर देखिए, एकदम प्यार से चलो, चुपके चुपके। आराम से आओ। चला बाबा के हाथ से। देखित करंट तो ना है ना? अरे बाबा, छुआ ना तार। बच्चा। कैसे यार, तो यार गिर पड़ा। बिजली करंट फेल है यार। देखो तो, देखो। हे, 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 बाबा, बड़े तेज करंट मारा था हो। बिजली करंट फेल बा भाई। कहूँ प्यार से निकल चलो, निहुरे निहुरे। इंजनवा में ना लगाए हुए, लेकिन हे, चुप्पे से आराम से निकल, उठ, उठ लो, आराम से चलाओ। ठीक है, छोया ना बाबा, बहुत तेज मारता है करंट यार। पूरा हवा सुन्न कर दी। जैसे यार बिजली फेल है। तो बिजली ना लगाए बस यार। पता नहीं यार कौने खेत आई। पता ना कहीं। आओ आराम से निकलिए भाई, पहले चलो इंजन चोराई। 1.5 किलो के बाद कंधवा लेके भागा। डेढ़ ना, 1.5 किलो से कम नहीं हुई। अरे बाबा भुलाई। हाँ। बच्चा, बहुत मजे मजे आयो, हिसाब से आयो भाई। 1.5 किलो के बाद इंजन। 1.5 बा यार, भुला जाते हो। अरे यार, हाँ बाबा, कम ना करो, नहीं कबड़ियो कम ली हैं। कबड़िया तौलावा जे ना बाबा। हम तो भैया बेचब तो पहले मिठाई ले जाब ससुरारी के ताईं। तू? हम भैया लेके चलो अपने दोस्तन के सामान। अरे यार बाबा, आराम से चला, का भवा तो? सब बिछलात है यार, ये पूरा चकरटवे बिछलात है। जूता निकाल के ओकरा गंदा होई गए अब भाई। 25,500 चली जे। तो जूता गंदा होई गया। बच्चा। वहाँ देखा था जो लेकिन पनिया नहीं करत है। लेकिन पानी नहीं करत ना? हाँ। या देखो, 1.5 किलो के इंजन ओ मिल गया। ए जवान, हाँ। हुआँ से आ जाए। ये बताओ, हाँ बाबा। यहाँ पे धाई लेबे कंधवा पे, तो चकरटो चकरटो चला जे। अरे बाबा, चकरटो चकरटो, मेढ़वा मेढ़वा चले का। अबे साले। मेढ़वा बाटे। ये बताओ, हमें लागत है 1.5 किलो से कम न हुए ना? 1.5 किलो से कम ना है बाबा। ये हमें लागत है 1.5 किलो से कम न हुए। डेढ़ नाही बाबा, बाटे। ए जवान। जाए कि नहीं? यामन हमें लागत है 15-20 लीटर तेलो से कम न हुई। तेलवा ही निकाल के पेल दिया जाए। नहीं। तो? ये लेके चले के बा इंजन वो। हाँ बाबा। 15-20 लीटर तेल से कम ना है ना। 15-20 लीटर तेल? अभी मैं गाली नहीं दे सकता। नहीं, गाली नहीं देना। भग बाबा सारी। तेल नहीं ना? एको तेल ही ना, ना अम्मा। तो काम करो। हाँ। तू उठाओ हमारे ऊपर इंजन हाँ। और तू पंखा, हाँ। ठीक है? लेके चलो तुरंत बेचा जाएगा, ठीक है? लाओ, उठवाओ तो। उठाओ। बच्चा। ये सुमसत ना ना बाबा। एक काम करो, हाँ। लाओ हमारे पीछे अब ला दो। घूमो, घूमो, रुक जाओ। ज्यादा मतलब आराम से उठाओ, अच्छा? ठीक है। उठाओ। अरे, क्यों रे? जाए न का हो? यार, कैसे जाए ई बाबा? अब की उठा ले जा। उठा लियो। एक काम करो, उधर तू पकड़ो, उधर हम पकड़ी। हाँ, ऐसे चलो, वहाँ ले चली। उठ गा, उठ गा, हाँ, आराम, आराम चलो, आराम, आराम चलो, आराम से, आराम चलो, आराम से, आराम से, मेड़ बचाए, मेड़ बचाए, बचाए के। कटहर, ये उठता ही ना है ना। उठता ना है ना? खराब हो जाएगा, मैं माँ, अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी, अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं। कैसे पता नहीं कि जुगाड़ लगावे पड़े, ले चले पड़े। एक काम करा जाए, आधा तक खोला जाए का? आधा तक कैसे खोले बाबा? हैं? ये आधा तक कहाँ से खुला? तो चलो कि तो और मनई बलाए लावा जाए। अबे साले। और मनई बलाए ले क्यों बा? हाँ यार, यहाँ सही कहो। मिले एक आध हजार रुपया, वो हम सब बांटे के पड़े चार जने का। यार, ससुरारिया मिठाइया ले जाए, वहीं बेइज्जती होगा, कैसे न जाए फिर? बाबा। उठाओ बच्चे को लादी और लेके, हैं? वो जगह हमारे ख्याल से इंजन वो आवत है। नाही यार, वो अपन खेत ओत देखे आवत है। होते तो गुहार लगो। और का होता, गुहार लगो तो अपने गाँव आके पीट डालत हमें तुम्हें। ला उठाओ, एक कंधा पे उठाओ, हमरे बताई। हाँ, उठाओ। आराम से उठाओ, हैं? हाँ। उठाओ, 1.5 किलो तो बा यार। हाँ, और उठाओ हल्का। बस पकड़े, हम चलता मजे मजे। चलो। चलता ना? कहाँ कटहर चलती है? हैं? ये ले भाई ना, वो को कटहर चलता हो तू। उठता ही ना यार बाबा। यार, हमार जुतवा चलता रहा का? मालिक, हाँ। धनवा नो निंगर गया है पूरा यार। का निंगर है ना यार? हाँ, पूरा निंगर जाता है। 1 किलो वाला पार। हाँ, वाला पार दिखात तो है मालिक। हाँ, खदिया का पेल के बाहर है ना। खदिया पेल के बाहर हो? हाँ। चलो ठीक है, चली मालिक का गो और। चलो। चलो। यहो खेतवा मालिक ठीक है। मालिक हमें लागत कौनो इंजनवा तार खोलत है। फिर से मारो। भागो, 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 भागो। हाँ। भाग गो सार की माँ का मच्छरदानी मारू। फिर ना आए। मालिक। हाँ। ई का यहाँ गाड़ दे हो? ये तो हम नहीं गाड़े रहनी यार। पीछे देखो, पीछे। पीछे देखो, पीछे। इंजन लगा खड़ा करियो। इका हिला के देखो, ओरिजिनल हमें लागत है। हिला उला के देखो, हाथ गोड़ हिला उला के देखो मालिक, ठीक है। मालिक, हिला उला के चेक करो। हिलाओ। चश्मा मालिक बहुत अच्छा लगा है भाई, तो निकाल लियो। निकाल लीन जा का मालिक? निकाल के लाओ, अपने लगा ली मालिक। हाँ। का इंजनों का ले चली गाड़ दी। चलो ले चलो गाड़ दो, चलो इंजनों के लगा। गोड़ तू पकड़ो, आधी शरीर हम पकड़ ले चली गाड़ दी, इंजनों वाला, इंजनों रखा है सार। चला। चलो। हाँ। गोड़वा तू पकड़ो, पीछे हम पकड़ते, लाद के ले चली, वहाँ खड़ा करी। चला। मालिक, ई का करता हो? अरे जवान मालिक, ई मालिक, एमे न लादो, गोड़वा पकड़ के लादो। रुको, बला दी जाइए पूते लो। मालिक, ई का करता हो? चला, गोड़वा पकड़ के करो मालिक। हाँ, रुका रहो। आगे चल लादो यार मालिक, तू पता नहीं कौन मेर लादत हो। अतई देर होइगा। हाँ मालिक। मालिक, काम पूरा उठा ली, थोड़ा थोड़ा सहारा दियो बस तू। उठाओ अकेला है। हाँ, चलो, थोड़ा सहारा दियो मालिक। हाँ। चश्मा नहीं, हमें ला निकाल लेंगे, इसे वो वजन होइगा सारी पुतला। लगा दियो होगा। ले लगाओ मालिक, फटाक से, तो नहीं उठता ही नहीं, तेरी देर होइगा। लगाओ मालिक। चला। अब लागत है मालिक हलुक होइगा। रुको मालिक, तो इका उल्टा लाद ली सारे पुतले तो आटे, कोनो मनई थोड़ो आटे का लाद लीजिए उल्टा मालिक। हाँ। हाँ मालिक, चलो ले जाओ, इंजन वाला खड़ा कर दी। खत्म। अब तो हलुक होइगा ना। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। हाँ। ये खड़ा कर दीजिए ना, इंजन है अभी। खड़ा कर दियो। हाँ मालिक, ये खड़ा कर दियो। रुका रहो। हाँ, उतारो तो। थोड़ा गोड़ पकड़ो मालिक। बस मालिक, खड़ा होइगा ना? हाँ। इंजनवा पे चढ़ जाते हो। देखो के बराबर हो पुतलवा के, तो बहुत छोटा हो मालिक। हो गया। चश्मा अब निकाल लीन जाता हो मालिक, अब तो हो वजन हो ही जाए। निकाल लेते। निकाल लियो, लगा लियो मालिक तू। मालिक तोरे मोछिया में फालिश मार दे है का मालिक? हाँ। देखो गर्दन उर्दन टेढ़ तो नहीं ना? उधर कर दियो। उधर कर दी? हाँ। बस। तू ना सही कह पाता, हम सही। हाँ मालिक, तू ही सही कह दियो। मालिक अब है नहीं सही भा। अब तू सही नहीं कह पाबो मालिक, हम ही सही करब। अब सही भा मालिक। हाँ, सही भवा, चला। हाँ मालिक, मला मालिक तो आप मोछिया फालिश मार दे। अबे साले। सही करा लियो। मालिक, हाँ। ये हाथ तू पकड़ो, हाथ हम पकड़, सीधा कर दिया, सब बच्चे। पकड़ा। मालिक, हाँ। वो तो छोट बा, वो बड़ा बा है। सीधा करो मालिक। सीधा। चलो, सीधा हो गया। हमारे बार छुआ था। दिमाग खराब हो जाएगा। मैं अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी, इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं। एकदम सीधा बा यार। सीधा मालिक, सीधा हो गया ना? हाँ। छोड़ो यार, तुझे मनई नाहीं चिन्हते, हम तुम्हें पुतला नजर आवत है, मारे पे लागा हो। कहाँ टेढ़ बा यार, मात को देखत आया। या, सब हाथ वाथ एकदम सीधा ना है ना? और एक भला कर, हम जानत रहे तू पुतला न हो, मनई। खत्म। ए मालिक, ए मालिक, हाँ। ई चोरवे रहा सार। ना तोहे जनाए पड़ा, ना हमें जनाए पड़ा। यार मालिक, ना तू जान पाए, ना हम जान पाए, का पुतला समझ के का सार के लादा का रहता है, इधर घंटा वो लादे में लाग। वही यहाँ तो। खड़ा करके का भाग का सार नहीं, बहुत मारा पर पियर पार कहीं का मार दो ना। हाँ, ठीक रहा मालिक, मुला सार भाग का, अब का करा जाए? पहले हमें बैठौबो ना आए, पुतला ना आए। तो पहले पता ही ना रहे मालिक, तू जानी पुतला है, तू कहो। चलो मालिक, चलिए फिर अब। चलो। हाँ। का भैया? हाँ बाबा। भाग ले हम आए। और तू कहाँ रहा? रहे। दोस्त हो तोहार। अरे, ई तब कहाँ बच गए? कैसे? ऐसे पुतला बने खड़ा हो गए। अबे साले। नहीं, गुस्सा आने रे, मार तुम्हार झिलरा कह देते हमें। दिमाग बहुत तगड़ा। दिमाग ना, तू होन हमें फंसाए दो ही होन। अरे बाबा, हुआँ काव करी यार, हुआँ देखत रहे लाठी। कुछो ना यार, 25,000 काम बा है, वह सामाने में घर दिखाता है और हमें लागा जवान दरवाजा खुला बा है। दरवाजा चलो देखी तो। खुला बा, चलो। चलो आओ चली तो, आओ कुछ माल पानी मिल जाए भाई। जौन मिले से चोर समझता, हाँ? तो चूटिंग निगाह बा, देखो दरवाजा बता देन खुला हुआ है। चलो आओ तो। चलो। चलो। केहू देखात तो ना है ना? केहू देखात। चुप्पे चुप्पे आओ। देखत चली। देखा, ए जवान, पेटी बा। अटैची है, कहवा हो? पेटी अटैची। अटैचू बा ना? पेटियो बाटे। एक काम करो। हाँ। एक चीज तू लेके निकरो। एक चीज हम लेके एक चीज हम। हाँ। अब निकल लीन जाए, फिर चलो हुआँ सामान खरीदा जे, कुरकुरे चुरमुरे। ठीक है। आओ चलो भैया, चुप्पे से बोलो ना बिल्कुल ले। दवाली छिपके आओ आराम से निकल। चलो देख लिया बाबा तो। ये कौनो एक लौंडा बैठा बा, एक ठो बुढ़वा सोवत है। हाँ, वो सोवत है खटिया पे। सोवत है, ऐसे काम करो, उनका दियो सोवे। लइके चुप्पे से पीछे से निकल चला गया। निकल लीन जा, आओ, चलो भैया, आराम से चलो। रुक जाओ, हले जाओ, हले जाओ, हले, दरवाजा में लागे जाओ। आराम से लागे बाबा, नहीं गिर पड़बो। पहले देख लीन जा का का बा। हाँ, देख लिया। अटैची में देखा पहले का हुआ है। जंगल के एरिया में सांप गोजर बैठा हुए, हेलमेट नीचे रखो। हाँ? ज्यादा खड़बड़ाओ ना, नहीं जाग जाइए, जाग जाइए फिर। हाँ, जागिए, आराम से बंद, बंद करो। अरे हम का खड़बड़ात बा, चली देखी तो। ले देखी तो। यार सारे चोरी होत बा, रुको, अपने दादा को बुलाई। ओ दादा! ओ दादा! दादा हो! उठा यार बाबा, तू काली का चार दाग गिरा थे, ऐसे चोरी करबा, कहाँ से हम? ओ दादा! दादा हो! ए दादा! हे आई! हे दादा! हाँ? वो सब सनवा उठा ले गए चोरवाई। के उठा लेगा? चोरवाई। चोरवाई? तो कहाँ बाटे? वहाँ गए। चलो देखिए। या सब पेटी वेटी, बक्सा वक्सा सब उठा ले गए। सब उठा ले गए? तो। कई ठोर रहे सारे चोरवाई? दू ठो रहे। दू ठोरे रहे? हाँ। तो यार सब बड़ा नुकसान कर गए यार, सब पेटी वेटी सब उठा ले गए। जाओ जवान, तू कुछ कह नहीं पायो? हम कुछ कह ना पाए, दुई जने रहे। लाठी उठा के मार नहीं पायो? लठिए ना देखान है। अन्हरा गए रहे हो, एकदम मोबाइल में बाझा रहे हो ना? तब का? मोबाइल में का देखत रहे हो? पिक्चर। कौन पिक्चर देखत रहे हो यार तू? ओ। का? भूतई। भूतई पिक्चर देखत हो? हाँ। सारे तब तू मुतीन मारा सुबेरवा देखी भीज रात पंगा संगा। चलो सारे सब लुटवा। चल भैया, आज तो लाग गए काम दिहाड़ी। हमरे काम लागा सबसे ज्यादा हीरे मोती का, बहुत वजन बा। चलो भैया, अड्डा बैठ, आइए अड्डा बैठ, बाजार। नहीं झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताई ले। पहले आया मैं गा, हम गा के दिखाई। तोही न गाओ बाबा, देखित कतना नीक गाओ। देखो, यस गावा जाते हैं। गाओ। सैया टूट गइल कमर कर धनिया ना। या गावत सैया टूट गइल कमर कर। अब गाना ना गाओ ज्यादा। बहुत पहले चेक कर लियो। लाओ, चेक करा जाए। अरे राम हो, पहले के खोले? पहले तू खोलो, तू हिन कहा था हमरे के में ज्यादा बात है। इनके लकवा पता है? लकवा खुल तो गवा। आओ, आओ, आओ। ला पहले तोहन के हम देखा जाए। हाँ। जा बाबा, हम कबाड़े धरे, चश्मा रखे हैं, मेकअप में चिम्मा चिम्मा। ये काली कौन निकवारा आता है? अच्छा लागे? देखा, अच्छा लागे? जा यार बाबा, ई ये चांदी के मिला चिम्मच। जुगाड़ लग गला। जुगाड़ लग गा? हम अपने गेम देखी, हमरे गेम। ई में कुछ होइए ना, ना। यार, कोनो झटिया के हम हला रहा का हो? या देखा, असली हमरे गेम बाटे है, हमरे गेम। तोहरो देख लेता है। हे जवान। या खजाना वाली किताब रखे बाटे, जहाँ बास हम। या बाबा। मोबाइल, मोबाइल मिल गए, मोबाइल, जुगाड़ मिला। या मोबाइल मिल गए बाबा। दे, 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 हम अपने मेहरारू के, दे, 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 हम अपने मेहरारू के। ठीक, मेहरारू देबो, अपने मलावा देबो। अपने मलावा देबो? हाँ। चलो ठीक है, अब के लेकिन जो निकल हमें दे, हो। हाँ, हाँ, ठीक है, ले ले। देखा कौन करत है। अब कुछ ना यार, हम पड़ा कपड़ा ये काम करा बाबा, कपड़वा या देखा मत, सही सही बात है। एक काम करो, या दिल मिल गा। ले जाके अपने सड़ोइनी दे दे बाबा। सड़ोइनिया का? जौन जाबे ससुरारी। चलो ठीक है, इका लेकिन हम धजू आराम से चलो, लेके चली पूरा उठा ले चली। देखा जाए कौन मिले। ये बाबा, मिली। यार। बोलेरो के चाबिया मिली। हमें का स्प्लेंडर के चाबी मिल गई। यही से चला जाए ससुरारी। हम जा बराती। हाँ, हाँ, चलो, चलो, चलिए। चलिए, इन धारा सब लेके चला जाए। निकल ले भैया। बाबा। हाँ, सैया काली साड़ी लइहा, कमर में छिप जाए। राजा काली साड़ी लइहा, कमर में छिप जाए। ए भैया। हाँ बाबा। जाने ना है? का हो? मेहररुए कहा थिन, सैया हो, हमरे तोहे काली साड़ी लायो। काहे बाबा? अब पता नहीं। बाबा तोहार बियाह भवा, तू बताओ काहे के ताई? हमार तो बियाह ना कहा थिन कि काली साड़ी जमत है। यही एक ठो गाना गा देते हो। कौन वाला गाना? यह है काली साड़ी वाला। गाना बताओ कुछ। सैया टूट गइल कमर कर। ए बाबा, ए बाबा, तोहार चप्पलवा का होइगा? वो देखो यार। घर में छूट गया? वो छूट गया का? अब तो पकड़ाई जाबा, जहाँ जहाँ निशान पाए वहीं वहीं पकड़े। तो एक काम करो, अब चलो एक फटाफट सोनारे के यहाँ बेची और निकल लीन जाए, कुछ खा पी लीन जाए, हैं? ठीक है। चलो टकाटक चली तो। बाबा। हाँ भैया। तो? वाह, लिखा बा समोसा वाले दुकान। चल। समोसा वाली दुकानिया लिखे तो भाई। हाँ, लिखत बा साईं किसान मेडिकल स्टोर। अबे साले। लेकिन बाबा पढ़ेगा वो तो जनबो करत्या। तो का लिखा है? साईं किराना स्टोर। अच्छा। राइस मिल निमड़ी भिलाई। अच्छा, तो हियाँ मिल जाए समोसा। चलो आओ देखी तो। चलो। भैया। हाँ भाई। या वाला समोसा दे दियो तो। कौन वाला समोसा? वो समोसा। ये समोसा है? तो का है? भैया? का तो खाता तो है। समोसा और का है? समोसा देखा लाल लाल बाटे। समोसा ना, ये तो नमकीन है, नमकीन है। अच्छा, नमकीन ही है बाबा वो। नमकीन। समोसा कहाँ है भाई? अच्छा, ये नमकीन है? हाँ। तो बाबा। अच्छा, नमक पारा दे दियो फिर, नमक पारा दे दियो, नमक पारा तीन ठो। अरे यार, मीठा, अरे का बहुत खाए के पानी पिए, बिस्कुट खाए के पानी पिए जात है। अच्छा, चुरमुरे बा, चुरमुरे? चुरमुरे को कुरकुरे कहा थी। कुरकुरे? हाँ। यार, उसे पेटो न भरे यार। ना भरे बाबा। तो? कोनो ऐसी चीज ले पेट भर गया है। जौन मांगो। भैया, बाबा, या समोसा लटका बा या। हाँ यार, दो ठो तूरो यार। समोसा है? तो? चश्मा लगा तब ना देखाता समोसा का बा। तुम्हें कुछ पता बा या बना बा, देख लो समोसा। अबे साले। समोसा ना, केदारन सामान है, केदारन के वो। तो यार, का खावा जाए? बाबा, कुछ लिया यार, बहुत तेज भूख लागत है। भूख तो हमरो लाग गया है। अब 25,000 जूता पहिने हा, कोनो मतलब ही नहीं ना। तो? हाँ? तो? हाँ? तू इतना हाई फाई मार था, वो समोसा खाबो, चोर हो, हमें जैसे लगा चोर हो तू। चोर हुए या? हाँ। 25,000 जूता पहिने, देखो या। अच्छा। 25 माने वो लागे, कैमरा लागे, देखो या। हट, कैमरा ई। तो? एक गोड़ में चप्पल है कि जूता है? फैशन है, अच्छा, ई ना बताओ। 25,000 का जूता मिला। 25,000 जूता है, 50,000 दू ठो लेन, दू जने पहिने, दू भाई। ई नवा फैशन चला का? और का? अच्छा। लाओ, नमक पारा खवाओ बस। नमक पारा? हाँ, नमक पारा खवाओ बस। नमक पारा कहाँ बा? या बा नमक पारा। नमक पारा ना नमक पारा है यार। तो है का दिखा था, मीठा है। अब मार दीजिए अब। ए, दिया बस, ठीक है। नमक पारा है। सुनो, यहाँ धमकी ना दियो, दुकान ही आई। कहीं तो नमक पारा है। 25,000, 50 का जूता पहिने, खरीद लेता दुकानिया है, बस फालतू बात करबो तो। खरीद लो, ठीक है, लेकिन धमकी ना दियो। ये नमक पारा है, नमक पारा दियो। नमक पारा, नमक पारा दियो बस, हम जानते ना कुछ। ये भैया नमक पारा है, कुछ और दिखा लियो, नमक पारा है, मीठा है भाई। दुकान में क्यों है, नहीं दिखा देते हैं। मीठा है। कुछ बा नहीं यार, हमें लागत है। बेकार दुकान है बाबा। इतनी बड़ी दुकान है, दिखा नहीं तू का? का चाहिए तो है? दुकानिया वास्तव में बहुत बड़ी बा ना। भाई तो देखा बाबा। था पूरा खचा खच भरा बा यार। बाबा। भरा बा? तो बाबा। हाँ यार, तो का खावा जाए? भाई, समोसा नहीं ना। मिलबे ना करे। तो यही नमक पारा खा लीन जाए। खा ले नमक पारा। समोसा नहीं, और सब सामान है। थारी हम नमक पारन करो, खाई थोड़ी। नमक पारा ना है भाई, का भाई, इनका बताओ नमक पारा ही। चलो भैया, जौन हो, जौन हो भाई, भाई, भूख लागे, दियो। पारा हुआ, समोसा हुआ, मिठाई हुआ, मीठा हुआ, जौन हो दिया। नमक पारा खावे बस। चलो खा लियो, चलो। लिया, थरियो में ले लिया बाबा, थरियो में। बताओ तो यहाँ मिठाई है, नमक पारा। थरियो में भले ना गिर जाए। खा लियो, पैसा दे दियो, तू जाओ। पैसो लियो। फालतू ना बोला, 25,000 जूता पहिने हम, तुरंत पैसा तोहार देबे निकाल के। चाहे के लाख पैरो हम पैसा, हाँ। मतलब कि हम पैसा नहीं लेबे। ये फ्री में सब नहीं मिलते हो भैया। बहुत तीत बा यार ये। का चिल्लाता, दे पैसा तोहार। ये तो नहीं, मीठा है ये। ये तो मीठा है। तीत बा। अच्छा, ये बताओ, हाँ। ना दी तो का कोई लेबो तुम्हार? अरे बवाल है, 100 नंबर फोन करबे आज ये। कौन 100 नंबर? इनका बताओ हो। दिए न दी। जितनी देर में तू 100 नंबर बलौबा फोन करो, उतनी देर में तो मैं से अपने गाँव पहुँच जाबे। अच्छा। अरे, तब चोर हुए, चोर। ऐसे मामूली निकला था हम तो भाई। चोर हो? निकला था हम। चलो निकल ली बाबा। तो अब गुहारी लगावत हन, जाओ। गुहार वहाँ ना लगाओ, दुकानिया लूट लिया हम तो। निकलता, फोन करो। चलो तो भैया। या होए, या होए तो सारे खा खा भाग जाता हो। अरे सारे पक्का चोर है, सब खा खा भाग जाता हो। कहाँ जाता हो? रुको हो, रुको हे। ये सारा ए, रुक, रुक, ये सारा खा खा चला गया। रुक, रुक, आवत है, रुक जाओ, आवत है। रुक, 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 सारे, रुक, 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 सारे, रुक, रुक, कहाँ भागा सारे? आए? कहाँ गए सारे? सारे खा खा भाग लिए सारे, आए? कहाँ गए रे? आए? कानी सारे गेटवा बंद कनी, हम हल गए। जाओ सारे खा खा चला जाओ, 10 रुपया नुकसान करायो, फिर दोबारा आ गयो तो लीद निकालियो, कहते सारे घबराओ ना, आज जाओ, फिर मिलबो, घबराओ ना सारे तू, तोरी ऐसी तैसी करो। पहले से कहो गेट बंद के अंदर हल गवा का। बाबा। अब बच गवा का। अब चलो 25,000 जूता पहन के हम जाई ससुरारी। हम जाई बराती। अब तू जाओ बराती, ठीक है?